बताओ, सारे हमरे गाँव के लड़के इतना हरामी हैं, इतना इतना भर्ती लगाई थे, गन्ना बोई थे, पूरा गन्ना गांड मार देन एकदम। देखत हो, अब तो योगी राज आवा है। क्या बोला तूने? धन पर छूटे रहत हैं, तार लाओ, ई लाओ, गन्ना बो, सारे पूरा चूह लियत हैं। देखो पूरा गन्ना नाश हो गया, कौन मेर गन्ना है, कौन मेर काटब एका? जाओ कहूँ आज गन्ना तुरत देख लिहन, तो ये लातन घूसा मारब पटक पटक के, और उनके घरे लेके चलब, उनके अम्मा बप्पा के लगे। यही मेर पैदा कइके छोड़ दीन, हमार पूरा गन्ना भर नाश होइ गए है। देखो पूरा काम कौन मेर काटी टूटी। का हो कक्का, का हाल बा हो? का भाई बताओ? का हो काका, बहुत पर खाना डाका खा, का गिक्का खावा का? पहले जाओ गुटकवा थूक के आओ तो हमसे बतुआओ, मुँह परत है कुल। सार ककवा 5 रुपया हमार पैसा नुकसान करवाई सी। आज इनके सार के हम नुकसान तो जरूर करवाई कुछ ना कुछ। चलो सरू तू आज। अब गाँव का ठुकियान गुटको आप बताओ। जानते हो बूढ़ पुरनिया आदमी हन बच्चा, चलो बैठ के बतुआवा जाए। देखो भैया, आपस के बात है। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा। तुहें बताई दी थे, देखो हमार पूरा गन्ना उन्ना नुकसान होइ गए है। ई में यहाँ से योगी सरकार आवा है, थोड़े धन पस लई गे। एम लिलगा चुहिन बड़ैला खाइन, जौन थोर थार बचा है, वहाँ सारे लड़के कुल तूरे खाए डारत हैं। बताओ हम का करी? अब तनिक देखा भाला करेउ, तुहूँ रखावा खावा करेउ, आओ तू देख लिया करेउ। अब अकेले हम कहाँ कहाँ जाई, परेशान नहीं थे। देखो है गन्ना खाल हमरे। गन्ना तो सार तहार हम ही तुरवाए ढारी था, पूरा नाश कराए दी था। तुहें का पता है, तहार सब नाश करवाए देब, एक चीज नहीं बची तहार। का कहा तो बच्चा मुन्न मुन्न, बूढ़ पुरनिया मनई हन, नाय सुन पाइत है। अरे कुछ ना यार काका, यह कहत रहन कि गन्ना तहार बहुत नुकसान हो जात है, देखभाल हमहू करी थन कि कोई देख जाए, कोई तूरे नुकसान करे तो तुम्हें बताई या वहीं लागे मारा पीटा जाए। हाँ बच्चा, तू तो वहीं रहबे करबो ही, टाइमियो होई गए, 1 बज गए, जाए थे हम खावे, तू तो वहीं रखबे करबो, रहबो इसी। हाँ, हाँ, रहा। तब ठीक है, हम जाई खाए आई। जाओ, और का दिखाई, देख रखाई, टेंशन ना लो काका, जाओ। ठीक है, ठीक। तहार देखभाल करब, जाओ काका, ठीक। जाओ। जाओ, रखाई, टेंशन ना लो, हाँ? ठीक जाओ, है। पूरा देखभाल करब। तुमने खाए पी के आराम करके आयो, ठीक है? लुटवा दिहन सार, तू जाओ। जाओ तू, जाओ सार, तहार नाश कराई देथन, फोन लगाई थन, कुल का बुलाई ली थन। जो हमार 5 रुपये के तू नुकसान करे हो, यार गांड मार ले, रुको, फोन लगाई थन, कुल के लगा बुलाई दी थन। हेलो, हाँ, कहाँ है? अरे बुढ़वा का है, बुढ़वा खाना गए खाए ना, कही दिहन कि खाए पी के आराम करके आए, तो थोड़ा टाइम लागी हो, कहा जल्दी जल्दी आओ, गन्ना बहुत एक नंबर है भाई, चुहे मजा आ जाई। हाँ, वहीं अड्डा जोन डेली तूरा जात है। हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ, गए खाए, जल्दी आओ फट से, आओ। बड़ा समय लगाए देवा हम हो। अरे यार, बहुत मिलते ना रहे, कुल मछरी मारे चला गए हैं यार, बहुत परेशान हो गए तीन चार। चल झूठा। चार मिलक बुलाया ना, कौन आया है बाबू? अकेले तब आयो। तब का करी यार, अब बताओ। अच्छा, बर्बाद ना करो, जाओ फट से गन्ना तू लेके आओ, जाओ, जाओ जल्दी, जाओ, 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 जाओ। भैया, हम ना जाब गन्ना तूरे, बुढ़वा गन्ना हुआ है, वो मार डारी, हम ना जाबे बाबू। ये रह गई यारी दोस्ती, ये रह गई, एक बात नहीं मानत हो, रह दो, हम जाइत है, रह दो, जाइत है। हे भैया, हे बाबू, रुक जा, हे, अरे रुक जा भैया, हे बाबू, हे भैया, भैया, रुक जा, हे, रुक जा भैया, अरे तू बोल, तू कौन तूरी, तू बता, कौन तूरी, कौन तूरी, बता। तूरबो पक्का? हाँ, पक्का तू भैया। चलो, बहुत मोट गन्ना हम बताई। हाँ, चलो, चलो, चलो। बहुत मोट गन्ना है। वाह, देखो, वाह, कितना मोट पतर के बगलिया मोटका गन्ना बा। हाँ, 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 देखियो? हाँ, देखे। जाओ फट से, अरे, फट से जाओ, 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 जाओ। सार, तुम बुढ़वा आई ना तो पेली अब अच्छे से। जाओ। ओ! नहीं, नहीं, ओकरे बगलिया ला, बगलिया ला मोटका गन्ना बा। हाँ, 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 बस, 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 बस। हाँ, हाँ, बस, बस, बस। हाँ, वही तूर, वही तूर। नहीं कहत रहा यार, बहुत मोटवार गन्ना है यार। तूर, तूर, जल्दी, जल्दी तूर। हाँ, जल्दी, जल्दी तूर। बुढ़वा सार आवत है रे बाप। तुम्हें ना आवे के तू रखो, हम अकेले बनाइत खाइत है। ठीक है, रखो। तुम्हें देखा तो ये जाना सनम। तूर तो लिहन है यार, लेकिन बड़ा मस्त गन्ना है यार। बाप, एकरे मतलब यह सार रोज आया है हमार गन्ना नाश करे देत है। बहुत मस्त गन्ना है यार। हाँ तो मस्त है, तनी बार हियाँ आओ, काहे भागत हो? हियाँ आओ, हियाँ आओ। तूरे भरे तो जंगरा राह चढ़ नाहीं पावत हो, इतना तूरे भरे जंगरा चढ़े भरे ना है, ऐसी अरे आओ। काका, हम ना तूरे रहे। अरे तब ये कहाँ से लाए हो भाई? अरे वहीं परा रहा काका। तो बताओ, बताओ तो। अरे बताई थे काका, बताई थे, बताई थे, बताई थे। वही जौन तोरे सथवा रहत ना है। हाँ। हाँ, उहे फोन लगा के हमें कहिस रहा गन्ना कि आओ, काका गए हैं खाना खाए। अरे यार, वो हमरे साथे रहत है, उतना गद्दार कैसे होइ सकत है? अरे वह जौन हमरे सथवा रहत है, ये बैठा इतना बतुआता, कहता कि चला जाओ तू खाए, और हम रखाई थे, तू ही देखो। हाँ, वह कहत रहा काका, हमें तब वह इतना गद्दार है? हमें नहीं पता रहा। हाय रे बाप, तो हमार पूरा कहता रखाइबे, तो हमार पूरा नाश कराई दिस। यार, इतना गद्दार निकल गया यार, बताओ, हमरे साथे रहा। जाओ, और रखाई, देख, रखाई, टेंशन ना लो काका, जाओ। ठीक है, ठीक। आप देखभाल कर, जाओ, जाओ। पूरा हमार नुकसान कराई दिस। मन न करे दोस्त ने वो काम किया है। मन न करे दोस्त ने वो काम किया है।